दीदी, हमार भैया आए हैं, तो वह कह रहे हैं कि होत तो एक गिलास दूध दे देते, चाय बनाए देते। अरे बहिनी, थोड़े देर तू पिछड़ गयो, हमार लड़का पी लिहिस, नहीं तो एक लोटा दूध तो रखेन रहन, और सब पी खाए, एक गिलास बचाए ना, और कुल पी खाए रहा, बस अब यह दुनिया वह पी लिहिस। हाँ, जनते हो गाय हुए कितना दूध देते ही, एक लोटा दूध दिया थी एक टाइम में, यहाँ बठलिया जाना चाय पानी खोई जात है। तो बैठो खटियो, काहे खड़ी हो? अरे जीजी, ना है तब जाई काली नाली बनाई दे दी। अब बैठी का, बाद में तब बैठबे। तो बहिनी, तार भैया का करे, कोनो काम रहा का? अरे यह टहरे वहरे चला आए हैं, होलिया नचान है तो वह आए हैं लड़कन के यहाँ। दिए खुआ कि गोझिया ओझिया बनाए खवाई दियो, नाई रहा हमरे तो कहिन कि अम्मा वहाँ पठाइन के दे आओ, तो वह लेके आए हैं दिए वह। अच्छा, सैगल लाए हैं? नाही, बहुत सैगल नाई लाए, 1 किलो खोआ होई। अरे, तब तो तुम्हें लेहू न परी, बनावे भरे खोई जाई। अब जिज्जी, बनावे भरे तो होइन जाई, और रवा चीनी मिलाई देबे। कहाँ कतना मनई है ये है ना, होई तो जाबे करी खाए भरे। अरे बहिनी, मोल वोल हमहू ना लेबे। आधा वहीं पिसान में रहे रहत है, मैदा में रहे रहत है, आलू फोरे में रहे रहत है, उ सही नाई रहत है खोआ। हाँ, बटोर बटोर के चलाए लेबे, बस दुइ रोज में होई जाई। तब जाई थे जीजी, चाहे धरन हुए, खोआ चलावे रखे ना हुए कहूँ वैसे, बाकी एक गिलासा दूध ताई मना कइ दिहिन। अइहे मांगे हमरे यहाँ कोनो चीज तो दियब, आपन वही तो बड़ा जल्दी से मांगे चला आई हैं। हाँ बहिनी, काहे ना मना कइ देई, बहाना काहे ना मार देई। अपना बटोर बटोर रखी थे खोआ चलावे खातिर। एक ठो गाय कहूँ लोटा दू लोटा दूध दिया थी, तो वह मंगवानिये में खत्म कर दी। अपना अपना मेहनत करो तो हम खाए पिए पर ना पाओ। अब मांगे वाली रोज तीसरे दिन लोटा उठाए चली रहा थी। हाँ, नहीं कहे। ले भैया, चाह पी लियो। आए बहिनी, का करे परेशान होए लाग रहा चाय वाय? ए भैया, काले है, का करी? दुधवा जिनके यहाँ गए रहे लावे, तो कोई भैया ही ना आई है। और भैया, घरा सब ठीक रहत है? हाँ बहिनी, सभे ठीक है। अम्मा कहिन जाओ दे आओ, तो उहे कहन जाई दे आई। तब अब हम चली थे बहिनी घरे। अबही रुकते हो नहीं भैया? नहीं बहिनी, ऐसा ही काम बहुत है, अब जाइत है। ठीक है, जाओ तो। अरे दखिनहा, आसो तो तोहार गोहरा बड़ा, बहुत बड़ा लगायो, बहुत जल्दी लगायो। अरे जीजी, पूरा बरखवा गोबरा बटोरे रहन, तो कुल पाथे ना, बड़ा मेहनत करे तो जाके अपना बड़ा गोहरा लाग। अरे बहिनी, हमरे में तो कौनो परकी ही रोज चार कंडा लेके जात ही। आओ जीजी, हम तो नाई देखेन, हम चिन्ह लगाए ना हन, पता नाई। नाई बहिनी, हम रोज सचिन लगाए थे, रोज चार कंडा गायब रहत है। वही कौनो लई जात है बारे बारे खरती। तो आज बड़ा देर कर दिहु गोबरा पाथे आवे में। अरे भैया, भैया आए रहा तो यही देर है, गन ललका जीजी हैं सके तहें दूध मांगे, तो उन्होंने बहाना कह दिन कहीं हमरे ना आई है। अरे तो अब तो हमरे ही ले जाती हूँ, मैं रखा रहा, अब संझा चलेबे खोवा। ना जीजी, हम कह अब काल जाई मांगे, पता ना तोहरे ना हुए। का कहा तू छोटका, हम सब सुन लिहन, का हम बहाना कह दिहन है? नाई रहा तो नाई दिहन। अरे जीजी, हम ई नाई कही थे, कही तो मने नाई रहा तोहरे हिया। अरे अब बतिया ना दुआ तो सुन लई गन है हमहू। आओ तू चाहे जब चाहे जौन चीज मांगे, रहा तो दीत नाई है।